बढ़िया मौसम है, हरियाली है, पेड़ पौधा सब हरियाली दिखा रहे हैं चारों तरफ से, ठंडा ठंडा हवा चल रहा है। हाँ। क्या बात है। बहुत बढ़िया मौसम है। इतना नीक मौसम है, इतना बढ़िया हरा भरा है कि यही में मन कहत है कहूँ जाए घूमे घामे, कितना अच्छा लागत है, नहीं? घूमे घामे कहाँ चला जाए, कहूँ चला जाए, देखा जाए। बहुत बढ़िया मौसम है, नहीं? हाँ, बहुत बढ़िया। देखो तो पेड़ पौधा सब हरियाली है। अब बहुत बढ़िया है, खुशी असल्ला होए है, बढ़िया हरियाली आवत है। बहुत बढ़िया मौसम है। ठंडा ठंडा कूल कूल हवा चल रहा है, बढ़िया। पतिया जौन झुराए गवा सब फिर से हरा होइ गया है, नहीं? फिर झर के फिर पतझड़ा होइ के फिर हरियाने कल्ला। बहुत बढ़िया है। तो वो हरियाली तो अइबे करी, बढ़िया पेड़ के तरे बैठ जाओ तो मौसम बहुत ठंडा मौसम, सुंदर मौसम। मौसम आवता है। हाँ। क्या कहा जाए और क्या है? बच्चा तो आज एक ठो गाना सुनाई दो ना, यही बढ़िया मस्त मौसम में, हाँ, एक ठो गाना सुनाई दो। बाप दादा, मिट गया मेहरारू गारी सुनत सुनत। यह मुँह देखो, आए हैं गाना सुने। ना सुनाओ। सात पीढ़ी खाली यही में परेशान कि सुबेरे सुबेरे मेहरारू गारी चाहे सुनत रहो। तो ना सुनाई हो। आए हैं गारी सुनो, मैं गाना सुनो, तो गाना सुनो। बड़े नीक हैं। यहो न लड़को, वहाँ रहो, वहाँ रहो। करूंगी गुलामी तेरे, नखरे उठाऊंगी, चढ़ती जवानी मैं तो तुझ पे लुटाऊंगी। ई गाना फटहा आवाज हमें नाहीं पसंद आवत है। हाँ? ई फटहा आवाज गाना गावत ही, के सुनी? सबे कहत तहार आवाजिया बहुत नीक है। तनको नाहीं नीक है, बिल्कुल भद्दा लागत है। सही? और हम हमार रिश्तेदारिया में गेन ना कुछ रहा के जाने का, बहुत साल होइगा और छोटे रहन तब गेन ना, हमार ब्याहो नहीं भरा, तब गेन ना और तब छोटे रहन और वहाँ गयन तो वो का बोलते हैं, सभे कहिन कि गाओ, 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 तब कहेन हम नाई जानित है, तैका ऐसे हमरे मुँह से निकल बस सब, अरे सब झूमे लागे बिल्कुल। सब गिर पड़े रहा। सही, सब मस्त सुनते खन सब बेहोश पड़ा रहे, तारा वजह सुन के। तू बतिया नहीं मानत हो, अच्छा, तू कहने के जाने कौन फटहा आवाज के मेहरारू आई गई, बड़ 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 करती। अरे, सबे कहिन कि हम सुने ना, हाँ, ग्यारह कहत रहे, तार में कौन लाइक नहीं गावत ही। हे, तू पहला कहत रहे हो, तू पहला कहत रहे हो कि तहार आवाज से कोयल लागत है। तुझसे नहीं, तोहार बहिनिया गावत ही। हाँ। हाँ, पहला तू ही कहत रहे कि तहार बहिनिया तोसे नीक नाई ही, तोसे नीक आवाज नाई है, आवाज कहत हो ये नहीं। अरे यार, तू ऐसे कहा कर। मेहर के परेशानी केहू दूसर का जानी। ये फुसलाओ ना हम्मे। जेके मारद हम पिघले वाला ना यहाँ ना। जानी। वो ना चाहे जो तो वोट डालो हमार पकड़ के। ई लपकाओ ना, ई हमें फुसलाओ ना। और देखो, गोवा में कहूँ एक जोते और मांगो, ये बैठ जाइए हम। चाय पी हो? नहीं, नहीं, हम ना पीबे चाय। क्या नहीं, कौन गाना गायो कि मूड पिराए लाग हमार। अच्छा, बोल लो, बोल लो। इतना खराब गाना गायो है। अच्छा। ना, हम बोल ना, ये हमारा तो सेवा ना। मस्त हो जाता, तार मुड़वे पिराए लाग। सेवा काहे करते हो इतना? बिया भाई, तू का होएगा? तू कहा था कि हमार मूड पिराए लाग, जगह गाय देते तो मूड पिरा तो नीक हो जात है। अरे, नीक आवाजिया हमारा है। बड़ा नीक आवाजिया है। सब कहिए कितना सुरीली आवाज, जैसे कोयल बोले। तो ये सुनी तेन जान पाई कि बड़ी नीक आवाजिया है तहार। दोनों मेरे पैसा हमें निकाले खेते से। आवाजिया हमार नीक हो, चाहे फटहा बास हो, चाहे कुकुरे घर लागत हो। का कहे हो? कुछो नहीं। हम जाने कुछ कहा थी। हे, बाजार चली हो? नहीं। आय? बाजार का करे जाबे हुआ हम? हे, चलो, एक ठो साड़ी ले दो। यही तो आई से हुआ होता है हमारी। हे, चलो, चलो, ले दे। नहीं, नहीं, ये कुल कुछ नहीं। कुछ ना लेकर दिया अब हम। ये कुल कुछ नहीं है। चल, ले दो। नहीं, अब हम हम कब से आए पहिरी ते, चलो, ले दो। देखियो, तो तोरे ये सियावा ना करो। सियावा ना करो, हम धरे ला, ला। नहीं, हम धरे ले। नहीं, नहीं, हम नहीं, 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 ये कुल कुछ नहीं, ये कुल कुछ नहीं, ये कुल कुछ नहीं। हम दियबै ना, हम भैया दियबै ना। आदमी कहे न कि सीधी उंगली से घी नाहीं निकसत, तो का टेढ़ करे के पड़त है। तो का टेढ़ करी हूँ? का कही? जाने हो? अस है? हाँ। तो का अस करे के पड़त है। तो अस करो चाहे बस करो, हम कुछ ना दियबै भाई। ना दे हो? हाँ। ना दे हो? ना देबै। अरे दादा रे, बाप रे, बाप रे बाप। अरे बाप रे, दादा रे, बाप रे, दादा। ई जबरदस्ती है, ई जबरदस्ती है। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। अरे बाप रे, दादा। चले हम। अरे दादा रे। मार पैसा लइ गई भैया। साड़ी खरीदे। मार मार के हमें लइ गई पैसा वाली जो बता। अरे बाप रे, दादा रे, दादा रे, दादा। लइ गए मार पैसा, छोड़